जीजी, तुम्हरे हियाँ से खिचड़ी नहीं आई अबहीं? काल्हे खिचड़ी है, अबहीं तक का खिचड़ी नहीं आवा तुम्हरे हियाँ से। हाँ, उ छोटकी जौन है। अरे दुलहिन, तुमहू जेकरे घर का नाव लइ लिहा, दलिद्दरवन खियाँ से खिचड़ी आई, भिखमंगन खियाँ से? हे नहीं तो वो सब का खिचड़ी दिया है, अपना सब पहिले खाइ पी लेते, तो हमरे खियाँ खिचड़ी पहुँचौते तेहुआरी जौन है। हे नहीं तो हरसलिए, हरसलिए 100 ग्राम उर्दे के दाल, और वही में 1 किलो चाउर, यह इनके लइके भयउ आवत रहे हैं। हमहिन मिनहा कइ दिहन, हम कहन, "भइया, ई कुल ना लइके आवा करो, ई कुल तुच्छपन हमरे खियाँ दलिद्दरपन, तुमसे भीख नहीं माँगित है, जब तुम इका उठा के लइके चला आवत हो पन्नी में एक ठो टाँगि के।" अरे सासू अम्मा, हम तो वैसे पूछ लिहे रहन खाली बस, सबके खियाँ से आवत है तो वही के मारा पूछ लिहे रहन। अरे दुलहिन, तई महन तुम का गलत करे पूछ लिहू तो, हाँ नहीं तो। अबे तुमका पता नहीं रहा, ई तुम्हार पहली खिचड़ी है, तुमका अब पता चली इनके घर कतना मनई दलिद्र हवै, खाइन पिए के इनके घर में नहीं अटत हवे, नैहरवा तो का हियाँ खिचड़ी पठइहैं। जौन बताई तो है आवत रहा, 2 साल आवा है इनके बियाह गौने के बदिया, ओकरे बाद से हम मिनहा कइ दिहन, अउबे नहीं भा। आ कौनो चीजी का तेहुआरी नहीं आवत इनके खियाँ से, यह जान लियो। अब मिनहा कइ दिहन, अपन आराम होइ गन, कहूँ पंचन का अपन टेंशन उनका पंचन का खतम होइ गए। ठीक है छोटका मझिला बहिनी, तुम पंचे बैठा, खाना वाना बना, हम जाई घास काटी लाई जाए, जौन है बरसीन, हरहन खातिर, भैंसी खातिर, नहीं बे, जौन हवे हरियरा फिर कब काटे जाबे, संझा होइ जाए तो जाई काटी लाई जाए, ठीक है। आ जा दलिद्रे के बिटिया, जिंदगी वह करी हुआ नैहरे, वह तुमका यहू करे का है, समझियो? अब तुम्हरे घर से बढ़िया त्योहारी का हर चीज आवा करत ना त्योहारी, तो तुमहू की का कुल ना करे का परत, हमहिन जाइत काटी लाइत जाए। लेकिन जब तुमका जौन हवे कुछ तुम्हरे हियाँ से नहीं आवे के करे का है, तो तुमका हियाँ कमवा तो करहिन का परी। जाइत है सासू अम्मा काटी लाई जाए बरसिनिया, हरहन का कोयर फिर बदिया का देर हुए लागे, जौन हवे दिन बहुत छोट होत है, जाए काट लाई सासू अम्मा। अरे मोरी मैया रे मैया, जहाँ जनी कहाँ झिनकी छोटकी जौन हवे, पूछ बैठी बड़कई जिज्जी के, जू का नरक कइ दिहिस। अभी बुढ़ियावा के मुँह ना बंद होई बहिनी, जौनी वरिया बड़कई जिज्जी के देखे तौनी वरिया ताना बोली मारा करे, यह जान लियो। बड़कई जिज्जी के एकदम कचुआए के धई दे बुढ़ियावा। अरे बहिनी, का गरीबी के अपने जान के मनई वो करत है? हाँ, नाही त नाही, बेचारन के नहीं आवत है। तुम्हरे त भरा जरा है, तो तुम का करे के उनके हियाँ का त्योहारी अगवारत है? लेकिन बुढ़ियावा को समझावे बहिनी। अरे दादा रे दादा, हमार बड़कई जिज्जी कतना दुखी है, कुछ बोलबो नहीं करती, बूढ़ा से कुछ कहबो नहीं करती, जवाबो नहीं देती। हमरे नाता चली गई बिचरिया, उठ के बैठी रही नीक नीक, चली गई घास काटे जौन हवे। अरे मोरी मैया, का हम पूछे बैठे, हमका पतो नहीं रहा। का करी बहिनी, जाए तब खेते जाबे, वहीं से फोन करबे अम्मा लगे, देखे पूछी कही अम्मा से कहि दी पठुआ दियो अम्मा, नहीं हमरे ताई बड़ा नरक होइ जाई, हमार जू का बूढ़ा हमका जिए न दिया है, यह जान लियो। तुम कहाँ उठ के चल दिहु आय? तुमका कहाँ जाए के है? मोटका का घास काटे जाए के रहवे गई, तुम कहाँ जाए रही है? अरे सासू अम्मा, हमार पेट पिरात है, जाइत है बहिरे। हाँ, नाही तो तुम तो और है, बिल्कुल जान पाते तुम्हरे निगाहन के सामने रहा है सब है। कहूँ बड़कई जिज्जी लगे नहीं जाइत है, हमार पेट बहुत जोरे पिरात है। हटो, हमका जाए दियो। हे दुलहिन, ला चाय वा बन गया हुआ, दे दे पी लेई। जाई किंचा जौन हवे देखी जाए, हर हर कहूँ टहरी घूमी गाँव में, तो किंचा दिमाग हमारे जौन हवे सही हुए। है नाही तो जौन हवे आई गए मोटकी के देख लिहन, दिमाग हमार खराब होइ गया वैसे। जौन है ला दियो चाय वाय पी। आ दुलहिन, तुम मोटका ओटका के पीछे ज्यादा लबर लबर ना करा करियो, ठीक है? ई मझिलकी जौन बा हमरे, ई मोटकी के ज्यादा गुलामी कीन करत है, मोटकी को ये ज्यादा रहत है। तुम देखो ओकरे मेरे ना तुम काम करियो, ठीक है? तो ठीक है सासू अम्मा, बैठो दी थे चहिया हम। ला बहिनी, हियाँ से फोन कइ ले, घर से फोन नहीं कइ सकित है। अब बहिनी बूढ़ा सुनि लिए बतुआते हैं बहिनी, तो जान ले फिर हजारन बात हमका बोले। यह जान लिए हमारा बहिनी जब खेते आइत है घास काटे, तब बहिनी यहीं से फोन कइ लेत, अम्मा के लगे अपने हाल चाल लइ ली थे, का करी। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। खुश रहा बिटिया, खुश रहा। और का हाल चाल बिटिया? हे अम्मा, हाल चाल का बताई अम्मा तुमसे, तुम तो हमरे घर का हाल चाल कुल जनते हो। बूढ़ा क अदतिया हमरे जनबे करत है अम्मा। हे अम्मा, जौन हवे का कही तुमसे हम अम्मा हो, बहुत परेशान है, रहित है। यहाँ खेते आयन है घास काटे तो तुम्हरे लगे फोन करे हन अम्मा। घर से फोनो नहीं कइ सकित, तुम्हरे लगे हाल चाल नहीं लइ सकित है। हम का कहत रहिन अम्मा ना कि त्योहारी अब के पठा देतु खिचड़ी का भैया कहा थे। हे बिटिया, जौन रहा तौन पठावत रहिन, तुम्हरे बूढ़े मिनहा कइ दिहिन, तब नाई पठावत रहिन। का करी बच्चा, जनते है अपने घर का हाल, जौन है खेत बारी वस हइये नहीं है बच्चा, कहाँ से पठाई देव कर दी। ए हमारी मैया, अरे हमारे ददई रे बड़कई जिज्जी कहिया आए के फोन करे के परत, अपने महतारी से कहे के परत ही यह मेर। अरे हमार ददई रे, बूढ़ा के का बेइज्जती हुआत है कि का कही, लेकिन बुढ़ियावा नहीं समझत है बहिनी। ए अम्मा, हम तो जानित है, लेकिन बूढ़ा जान के अनजान बनत है, का करी अम्मा? देवरनियन के घर से आइ गए नैहरवा से खिचड़ी अम्मा, बूढ़ा हमका हरदम में ताना बोली सुनावा करती हैं। का बताई, अब यह जान ली, जब तक खिचड़ी उचड़ी न हो जाए सकट ओकर, तब तक ऐसे हमका ताना बोली मारा करिहैं अम्मा हो। खाए बैठा तब हमका ऐसे बोली मार दिया है, का करी अम्मा, हमरे तो कुछ समझन में नहीं आवत है। का बताई अम्मा, अगर होते तो एक बोरिया चाउर वहीं थोड़े उर्द 4-5 किलो भेज देतू अम्मा। का बताई बिटिया, नाई होई पाए बच्चा हमार एतना, कहा 2 किलो चाउर वही मा जौन हवे 1 पौआ उर्द ओकरी के भेज देई, और तो नाई होई पाए बिटिया। का बताई हम अब तुमका बच्चा हमार, तुम्हरे बूढ़ा के हमें नहीं करे के चाही, कम से कम हमार सबका मजबूरी समझे के चाही। उनका अब नहीं है तो का करी बिटिया, नहीं तो का हमरे शौक नहीं लागत है कि अपने बिटिया के त्योहारी पठाई करी जौन है। हे बच्चा हो, कहि दियो बूढ़ा से अपने कि होते अम्मा हो हमरे हुआँ नैहरवा एतना, तो जौन का अम्मा हमरे न पठौती। अब वो एतना पठाई बिटिया, फिर तुम्हरे बूढ़ा तुमका बोलिहैं सुनइहैं, मिनहा कहि दिया है, तो वही मारा नहीं पठाई थे बच्चा, का बताई अब हम। चलो कौनो बात नहीं अम्मा, नहीं हवे तो रहइ दी, अब 2 किलो चाउर 1 पौआ उर्द न पठाए अम्मा, नहीं तो और बूढ़ा बवाल कइ दिया है हमरे जू का। रहइ दी अम्मा, चलो ठीक है अम्मा, रखी तो फिर पाछे करबै फोन उन, जाई घास काट लेई, नहीं देर होइ जाई तो वह ताई बूढ़ा हमका हजारन बात सुनइहैं। का कही बहिनी, देखत हमरे अम्मा के हाल यह मेर है बहिनी, हमरे नैहरवा के का बताई हम बहिनी। जौन हवे खेती वेती तो है नहीं वतना, ये धान पिसान कटा हुआ तो लाके दई देती, एक आध बोरिया चाउर बूढ़ा खपड़ी पटक देते। का करी बहिनी, हम सुनबे करब, हाँ नाही तो ऐसे बीतत चला गा 15 साल सुनत सुनत, तब आगे बीत जाई आपन जौन जिंदगी है तौने में। अरे हमारी मैया रे मैया, बड़कई जिज्जी बेचारे को देख तो बहिनी कत्ता रोती हैं। अरे हमारे ददई रे ददई, बुढ़ियावा सही में इनके दुखा नहीं समझती बड़कई जिज्जी के। का बताई बहिनी, कुछ समझन में नहीं आवत। ला बतुआ ली बड़कई जिज्जी, फिर अपने अम्मा लगे फोन कइके कहि द्याबै कि बड़कई जिज्जी के नैहर पठवा दिया है सर सामान, अब बड़कई जिज्जी के खिचड़ी आई जाई। बड़कई जिज्जी, हे बड़कई जिज्जी। अरे मझिला बहिनी, तुम हियाँ कहाँ चली आयो है? आ का भवा, काहे एतना परेशान दुखी है बहिनी? तुमका का होई गवा है? बूढ़ा कुछ कहिन का तुमका? हे नाही बड़कई जिज्जी, जौन बूढ़ा तुमका तना बोलती हो करती, वही के नाता हम बहुत परेशान रही थे बड़कई जिज्जी हो। हे बड़कई जिज्जी, हम का कहत रहिन ना कि हम अपने नैहरे फोन कई देई, अब अम्मा से कह दी तुम्हरे नैहरे जौन हवे भेजवा दिए चाउर और उड़द के दाल कुल, हम कुल सीधा सामान, बूढ़ा के ताई धोती ओती कुल भेजवा दे, सिंगार का सामान, आ जौन हवे लावे दई जाए, फिर तुम्हारे भैया खिचड़ी के त्योहारी आपन बूढ़ा के दई दिए आपन, अघाई जाए बूढ़ा। ए नाही मझली, यह मेर न करे बच्ची, हमरे नैहरे का और बेइज्जती न कर हमार बच्चा हो। कम से कम ऐसा है तो बूढ़े जौन है बोलती बरबराती हमें। और बस तो तुम्हरे खें से जौन हवे बहिनी, जब तुम्हरे नैहरे वाले जाने पइहैं कि इनके नैहरे की हाल है, तो बच्ची हो हमार बहुत बेइज्जती होई, हमरे अम्मा का बहुत बेइज्जती होई। रह दे बहिनी, बूढ़ा का ताना बोली सुन लिया, अब कौनो हमका दिक्कत नहीं हवे। जाए दे बच्ची हो, तुम अत्ता कह दी हमरे लेवा है बहुत है। ए बड़कई जिज्जी, महन कौन बेइज्जती वाली बात आए? हाँ, नाही तो जौन हवे देखत ह तुम हमार कत्ती मदद करे रहा बड़कई जिज्जी। जब को सभे को हाथ आपन ऊपर कई दिहे रहा, तो तुम हमार तनी मदद करे रही बड़कई जिज्जी। तुम्हरे वजह से आज हमारी अम्मा जिंदा बैठी हमें। तो बड़कई जिज्जी, महन बेइज्जती वाली कौन बात आए? जैसे वो कहे रहा है कि हमसे कि हमार महतारी है, वैसे तो तुम उनके बिटिया बड़कई जिज्जी, वही मेर मत आओ। तो तुम काहे ई साइत ये मेर मिनहा करत हो? हे मझिला बहिनी, जनतू नाई है तुम। जौन है बहिनी, अब सामने से हमार मदद करे के होते तब कह देती, कौनो बात नहीं रहा। अब तुम्हार भाई हमरे नैहरे जाए बच्ची, हमार नैहरा में देखे ना तुम कौनो मेर है बच्ची हो, गए ना है, देखे ना है, तो तुमसे कौनो तो कुछ छुपा नहीं, झूठ नहीं बोले के हमका। लेकिन बच्ची हो, तुम्हार भाई वाई जाए नहीं नीक लागत है। और तुम्हारे घरे बहिनी भौजाई है तुम्हारी, जौन है बूढ़ा से बाद में तुम्हारे माई से लड़ाई करें, तो वह नहीं ठीक लागत है बच्ची हमका। जौन है रह दे, जाए दे, बूढ़ा कुछ दिन बोलिहैं के बदिया आपन कुल बीत बिताई जाए तो आपन फिर बूढ़ा सानित होइ जइहैं। हाँ, नहीं तो थोड़े दिन के तो है, सुने लिया भाई। ठीक है बड़कई जिज्जी, चलो घसिया काट लियो, चल के हमहूँ लिहे चली, तुमहूँ लिहे चलो, काट लीन जाए घसिया साथे मिल के। हे मझली, तो जा घरे, नहीं बूढ़ा बोलिहैं बरबरइहैं बच्ची हो, देखत हो वैसे कत्ता बोलती रहती हमें। तुम जा घरे, हम काट के अउबे बच्चे घसिया जौन है। तुम जा घरे का टहल करा लेने, छोटकी का अकेले से अगर टहल पड़ जाई, जाड़े का महीना तना ज्यादा जाड़ होत तो बूढ़ा और बरबरइहैं बहिनी। ठीक है बड़कई जिज्जी, जाइत है, तुम जल्दी काट के चली आओ, बहुत जाड़ होत है। हमरे बड़कई जिज्जी मिनहा कइ दीन। बहिनी, ये ना ले आहे, का बताई, अब हम का करी, कुछ समझन में नहीं आवत है। कौन मेर बड़कई जिज्जी का अपने मदद करी? जाई देखी छोटकी का कहत है, छोटकी से कुछ बात करी तब बताई फिर वही लागे। बड़कई जिज्जी त मान लिया घास काटे गई। ये मझिलकी जिज्जी कहाँ निकल रहीन? बूढ़ा से झूठ बोल के कि पेट पिरात है, वहिले नहीं आई बहिनी। 1-2 घंटा हुआ जात है, का बात है? अरे मोरी मैया, का भा मझिलकई जिज्जी? तुम तो गए रहे बहिरे, जौन है पेट पिरात रहा तुम्हारा ना, तो तुम इतना दुखी काहे का हो? का होई गवा? कौनो बात होई गे का? हे छोटकी, का बताई बहिनी, बड़कई जिज्जी बहुत परेशानी है। अपने अम्मा लगे फोन करे रहे, बड़कई जिज्जी के लगे गए ना, पेट वेट नहीं पिरात रहा बहिनी, बूढ़ा झूठ बोले ना। अब झूठ ना बोली तो बूढ़ा तो जाहिन न देती बहिनी हो। गएन पीछे पीछे बड़कई जिज्जी के बतिया सुने न, अपने अम्मा से बतवात रही बहिनी, का करी, बहुत तकलीफ भय, लेकिन का बताई बहिनी, कुछ मदद नहीं कइ सकित है। बड़कई जिज्जी से कहबो भएन के अपने नैहरे फोन कइके हम अपने अम्मा से कहि दी, हमरे भैया ले जइहें तुम्हरे नैहरे दइ अइहें जाए, फिर तुम्हरे भैया लावे के चलिहें दइ जाए आई के। बड़कई जिज्जी उपहर बहिनी हाँ ही नाई भरिन, बहुत करेन मिनहा कइ दिहिन बहिनी, अब का करी, मेरे को समझन में नहीं आवत है। हे मझिलकी जिज्जी, हमरे पास एक आइडिया है, जौन है वह मेरे कीन जाए, तो बड़कई जिज्जी का जौन हवे, ई होइ जाए कि नैहरे खिचड़ी आई गई, अब बुढ़ियावा कुछ बोलबो बरबराए ना। अरे अब मझिलकी जिज्जी, तुमसे का बताई, तुमहू चली गई। बूढ़ा मार हमार जौन हवे कान भर दिही, यह जानी रही तुम्हरे पंचन के खिलाफ हमका भड़कौती रही, कहती रही उनके पंचन के पीछे ना लागियो। मझिलकी जौन है, मोटकी का चमचागिरी करे, तुम ना वही मेर करे जाई वायु। अब बताओ, कौनो चमचागिरी है, जौन है मझिलकी जिज्जी? अरे देवरान जेठान हम पंचे नान, हम पंचे बहिन बहिन खान हन, तो एक दूसरे के तकलीफे में साथ न दियाबे तो को साथ दिए फिर? अरे बहिनी छोटकी, ऐसे बूढ़ा जौन हमारा कान भरती रही। चल कौनो बात नहीं, बता रे बता कि जौन हवे, का जौन हवे आइडिया तुम्हरे पास है, कौन आइडिया है, बताओ तो। हे मझिलकी जिज्जी, हम का कहत रहिन है कि यही घरा से कुल चीजिया जुहाई लीन जाए, धोती कपड़ा अपने पंचन लग से कइ दीन जाए, सब सिंगार के सामान कुल, आ जौन हवे खिचड़ी, आ जौन हवे चाउर जौन है बूढ़ा कुटाई धरेन है, ओहका निखार लीन जाए एक बोरिया, आ उड़दे के दाल चुप्पे निकाल लीन जाए 5 किलो, आ ओके बदिया वही कुल घी, आधा किलो के डब्बा घी हम रखे हन अलगे, हमरी अम्मा दिहिन है खाए खातिर, तो आधा किलो घी होए, ओका कोने डब्बा में कइ दिया बे बढ़िया, बचा है आधा किलो घी, ओका जौन है अपन ओकरी के कुल जुहाए के मझिलकी जिज्जी, अब बूढ़ा का दइ दीन जाए। अरे बहिनी, यही घर मा बूढ़ा रहती है मैं, एका तुम कब करिहो बहिनी? अब बुढ़ियावा जाने पाई जाई तो, बड़कई जिज्जी के भैया ना अइहें वइहें, अब बूढ़ा ना देखिहें मिलिहें तो मनबे न करिहें, फिर पकड़ी जइहो यही मा, तुहूँ बोली बरबराई जइहो बहिनी, हमहूँ बोली बरबराई जाबे, हाँ नहीं तो। अरे जा मझिलकी जिज्जी, तुम तो अत्ता डेरात हो, जान पर बूढ़ा कुल जानी न जइहें। बहिनी देखो तुम चली गई बहिरे, बड़कई जिज्जी घास काटे चली गई। देखो बूढ़ा तब्बे से हेरानी है चाय पानी कइ के। जौन हवे देखो अत्ता जून होई गा, अबहीं ले आई नहीं है बूढ़ा। तो बताओ कैसे बूढ़ा जाने पाई जइहें? जौन हवे ये कुल अपने सबके लगे धोती कपड़ा का तो बूढ़ा जाने न पाई जइहें। चौरे जौन है निकारे का तो बोरिया में बांधा रखा है, खाली बोरिया बदल दीन जाई बस। जौन हवे हमरे लगे एक ठो बोरिया रखी हवे, वह बोरिया में हम कइ दिया बे चाउर, बूढ़ा चीन्ह न पइहें कि इनके हियाँ के बोरिया आए, हाँ नहीं तो। आ ओके बदिया जौन है, उड़दे के दाल तुम निकाल लायो और कुल तो हम जुहाइन लियाबे। आ जुहाए न लियाबे मझिलकी जिज्जी, हम आधा से ज्यादा सामान जुहाए लिहे हन। चल रे छोटकी, तब त ठीक है हवे। हाँ, नाही त बहिनी, तुम बहुत समझदारी से काम करी, यह जानी लियो जौन है। चल तो, लेकिन एक बात है, बड़कई जिज्जी को समझाए बहिनी, बड़कई जिज्जी झूठ नहीं बोलती, यह बड़ी सबसे ज्यादा दिक्कत है। हाँ, अरे मझिलकी जिज्जी, तुम वह हमरे ऊपर छोड़ दियो, हम बड़कई जिज्जी का समझाए लइ जाबे, ठीक है? बस तुम खाली जत्ता तुमसे हम कहन, उत्ता तुम कइ दियो, बस चलो चली इंतजाम में लाग जावा जाए, ताकि बूढ़ा जब आवे तले सारा इंतजाम कइके धरे रहा जाए। और कइ दिन जाई आए रहन के भैया, आ अपन गए जौन हवे। हे छोटकी बहिनी, ई कुल हमका सही नहीं लागत है। जौन तुम करतू है बहिनी, ई रहै दियो, ई का जौन हवे रखे हो जाए घर में। हम बूढ़ा से कैसे झूठ बोलबे? अरे बड़कई जिज्जी, तुम खाली चुपचाप खड़ी रहा वैसे, हाँ, नहीं तो तुमका कुछ बोले कहे का नहीं हवे। जाने जौन कहे बोले के तौन हम बोल कहि दियाबे, ठीक है? हम कुल संभाल लियाबे, तुम खाली खड़ी रहने। तुम जनते है बूढ़ा का हरदम में तुमका ताना बोली मारा करिहैं। बस तुम कहि दियो, हाँ, हमरे भैया आए नहीं, जब पूछिहैं बूढ़ा तुमसे, तो बस खाली बड़कई जिज्जी, तुमका और कुछ कहे बोले का नहीं है। अब बड़कई जिज्जी, तुम जौन है परेशान ना हुआ, जौन है, कम से कम बूढ़ा का तो पता चली जाए, है नहीं तो अपने नैहरे से बूढ़ा के तो नहीं आवत कुछ। तुम्हरे नैहरे से नहीं तो तुमका ताना बोली मारे सास ही आए भाई, तो तुमका बोली सकती हैं, हम पंचे तो उनका कुछ कह नहीं सकित है, लेकिन यह मेरे ना होई बड़कई जिज्जी, जौन है एतना बूढ़ा बोलती हैं। चुपाई मारे रहो, इहे कुल देखाइ दीन जे अपन जाने न पइहें बूढ़ा कि केकरे हियाँ से का भा है, का नहीं भवा है। हियाँ का खड़ी होई के म्याला लगाए है तीनों जनी, आय? अरे मोरी मैया रे मैया, दोनों के घर से तो त्योहारी आई गए रही। ई केकरे घर का आए? छोटकी खिया से फिर आवा का कुछ सर सामान? कह रे छोटकी, तोहरे नैहरे से, मझिलकी के नैहरे से तो त्योहारी आई गया रहा है। ई केकरे हियाँ का सर सामान आए? केकरे हियाँ जौन हवे आए है कि कहो भेजत जाते है तुम पंचे? अरे सासू अम्मा, हमरे पंचन खिया से नहीं आवा है, अना कहूँ ई कहाँ पंचे भेजित है, ई बड़कई जिज्जी खिया से आवा है कि त्योहारी का सामान। का कहियो? मोटकी खिया से आवा है ई सर सामान? अतना सामान बहिनी, मोटका खिया से? हाँ सासू अम्मा, अतना सामान बड़कई जिज्जी खिया से आवा है। चाउर है, उर्दे के दाल है, जौन है, और देखो काजू बादाम है, लड्डुइयो बाँध के उनके अम्मा दिहिन है। और बोरियावा मा जौन है गंजी है, भेली है, वहू मा कुल सामान बैठाए हैं इनके अम्मा। हे सासू अम्मा, लेकिन एक बात हमरे समझ मा नहीं आवा। चलो ठीक है, बड़कई जिज्जी के मान लिया गरीबता रही हवे, जौन हवे नहीं एतना जौन हवे आवत रहा सर सामान नहीं तब त्योहारी भा। अब मान लिया उनके भाई जाने बम्बई कमाए लागे तो आए रहे अब की दे के गवा है सगरा सर सामान त्योहारी के। तो लेकिन तुम बूढ़ा जौन बतौतू हो कि तुम्हरे भैया भतीजे हो रे बड़े अच्छे अच्छे पोस्ट पर हैं, नौकरी करत हैं, बढ़िया बढ़िया बड़े बड़े आदमी हैं, तुम्हरे नैहरे से कब त्योहारी नहीं आवत है का? अरे मोरी मैया, बहिनी छोटकी का देखत ह हमरे, हम तो जाने नहीं ई हमरे वरिया से रही। जौन हवे देखत बहिनी हमहीं से पूछ बैठी। अब बहिनी का कही हम? सही बात है बहिनी, भाई भतीज होरे हमरे अत्ते बड़े बड़े आदमी हैं बहिनी, कब्बो नहीं आवा। मोटकी के भैवा देखत ह, बम्बई गवा कमाए लागे तो देखो बहिनी कतना बढ़िया त्योहारी लइके आवा। अतनी बढ़िया त्योहारी तो हमरे घरे कब्बो नहीं आवा है। का है दुलहिन ना, अतनी दूर परि जात है तो यही के मारा जौन हवे, हमरे भैया भतीज होरे नहीं आए पावत हैं, नहीं तो उत्तर रहे पहिला मा, लेकिन अब दूरी के मारा सब जने नौकरी कई रहे हवे भाई, अच्छे अच्छे पोस्ट पर हैं तो कहाँ से आए पइहैं आपन काम छोड़ि के? हाँ सासू अम्मा, लेकिन देखो बड़कई जिज्जी के भयो एक्के जने रहे, वो देखो बम्बई कमात हैं, तौन आए देखो कत्ता सामान दे गए, जौन है नियत हुए के चाही सासू अम्मा, वैसे नहीं जौन हवे उ हुआत है, नियत होए के चाही। अब भले अतना रुपया पैसा है, लेकिन कब्बो सब जने मुँह नहीं देखावत है, चाहे जौन भरा जरा हुए। चला वैसे कौनो बात नहीं सासू अम्मा, बड़कई जिज्जी के हमरे नैहरे से आइगे खिचड़ी और का, त्योहारी आइगे, तुम चुप होइ गए और हमका पंचन का का चाही। हाँ, नहीं तो बहुत तुम ताना बोली मारत रहे बड़कई जिज्जी का। हमका तो नीक नहीं लागत है बहिनी, बूढ़ा से झूठ बोलत हैं एक तो पंचे, हउ के बदिया बूढ़ा का ताना बोली मारत हैं। हे छोटका मझिला बहिनी, बूढ़ा के नैहरे का यस तस न जाना जौन है। पहिला मा आवत रहा है, इनके घर से त्योहारी जौन मेर आवत रहा कि टराली पर लदि के आवत रहा है सासू अम्मा के नैहरे से त्योहारी। हाँ, नहीं तो अब बहिनी हो सब जने बाहर रहत जात हैं, तो वही के मारा नहीं आ पावत है जौन है। अब हमरे भैया ना आए होते ऐसे तो घरे, तो कहाँ से हमरे हियाँ से त्योहारी आए पावत जौन है, तो यह मेर ना बोलो। अरे मोरी मैया, जौने पतोहिया के अपने एतना हम ताना बोली मारत रहिन बहिनी, वह हमरे तरफ से झूठ बोलत है बेचारी कि टराली भर के आवत रहा हमरे खिया से, हमारे इनके दोनों के सामने इज्जत बचावे खातिर। अरे मोरी मैया, हे दुलहिन, हमका माफ कई दिया, हमसे बहुत बड़ी गलती होई गई बच्चा, तुमका हम हरदम ताना बोली मारत रहिन, तुमका नीचा देखावत रहिन, गरीब मारा जौन है, हमका माफ कई दिया दुलहिन हो। अरे सासू अम्मा, काहे महन माफी मांगे वाली बात है? हाँ, नहीं तो तुम्हार जौन अपन करत रहे तौन कोनो हमका ओकर उ नहीं हवे सासू अम्मा, न उ बात हम अपने मन मा लिहे हन। चलो, लेकिन तुमका एहसास होई गए, वह बहुत है। जाने, माफी वाफी ना मांगो सासू अम्मा। चलो, ई कुल सर सामान अंदर भीतरे रखा जाए अब।